जल्दी जल्दी चल, अबहीं साँझ होइ जाए, गाँव बहुत चोर आए हैं भाई। सुन तात गया? हाँ, का हुआ है? एक मिली ना अपने गाँव में बकरी लेके जात बा। तो बकरी ले जात का करी? बकरिया हमें से ओकर लेक बा। अरे कैसे लेबा? यहरी हो बतावत ही। हाँ, सही दिमाग लगाए है। चलो तो। हे भैया, रुका। का हुआ है? किस पगलान आ, कुकुरो बान्हे जाता है? पगलान तू और कुकुर नहीं, खसी है ये। अरे भाई, ये तोहरा रतौनी होत का, हमें कुकुरे लागत है। हटा तू जा। हाँ, जा। अरे भैया, रुका। का हुआ है? किस कुकुर लेके जाता है? अरे कुकुर ना होय, खसी आई है। गजब मनई है ना, जा। वो मेहरारू कहत रही कुकुर है, इहो छोड़ा, ई तो खसी है, का एहन बात में परी हम। का भाई, तू पगलान है का? का भा हो? अरे कुकुरो कहाँ घेराया जाता है? अरे यार, कुकुर ना, खसी आई है। खसी है? हाँ। ज्यादा पगलान है तो। उन्हन मेहरारू कहत रही है कुकुर है, इहो ससुरो कहत कुकुर है, है, लेकिन ये तो खसी है, का एहन बात में परी हम। चल, ओए। केस भैया पगलान है का? का भा? केस कुकुरा बान्हे जाता है? कुकुर है ये? अरे तोहका काव जनात भी, कुकुर त हवे किन देखता ना है। तब यार डगरिया में तीन जने मिले न, नहु से कहाँ कुकुर है ये? हमारे ससुर भरम में पाले बाटी खसी आई है, मतलब ई कुकुर ही है ससुरवा। और काव जानता है का, खसी समझता है? दे ससुर का छोड़ी न, दे सारे, दे, भाग यहाँ से कुकुर ससुर। चल रे, देख तोहका हम कुकुर कुकुर कहि के बहकाए दे ओका, चल हमार काम बन गया।